बनवरिया दहिजरा पुतवा कान को में सरसों बोए देहे बाटे कि काटत के आधे खेतवा में झर जात बाटे, हैं? आ जावे, आ जावे दहिजरू पुतवा, उनका महतारी बहिन एक कइ दियब, हाँ। का रे मटकी भैंसिया चौगड़ा चढ़वा, यहाँ का बौरान है? यहाँ कौनो भी बात होता, कौनो चीज खराब होता, बस है बनवरिया के माई, बनवरिया के बहिनिया, हाँ। अरे अपने माई बहिन के एक कर रे भतार काटी, हैं? कहे हमरे सबके कहत है। का बूढ़ा तोहरे बिलगात नाई बाटे, बिलगात नाई बाटे कि सरसों काट दे के कुल झर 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 जात बाटे, हैं? अरे तू बहुत बहुत बौराई गयो, हाँ बेटा, को से बहुत बोला तू। अब जाते चर पर बोलबू ना, तो हंसिया देखा तो हंसिया लेके चीर फाड़ देम, हाँ बूढ़ा हो, ज्यादा बोलू हो ना, वैसे हमरा पित को चढ़ा बाटे। हई चौगड़ा चढ़ा बहुत बहुत बोल का है जो बाटे, हाँ। अरे बनवरिया, बनवरिया मन बड़ कह देबा, हाँ, ठावे से ना तो इतना बोली इनका नाई निकलत, हाँ। रह जा जन हो दहिजरे पूते हम हूँ सब। राम जाने धान बोई त कुल खेतन लोट पोट उठी, सरसों बोई त झरंगहवा बोई लागत, ओका देश दुनिया में पूरा बलकवा में बियवा नाई मिलत रहता है, जरे पुत से मांग के कहूँ से ला रहा है। अरे ना कर महतरिया बहिनिया एक काम ढंग से करती, नहीं बनवरिया दहिजरे पुत एक काम ढंग से करत। अरे हमरे बनाई घर बना बाटे, खेत बना बाटे, हैं? नहीं तब बिलाए जात हैं, इनके सब सड़की पे जाके भीख मांगती ना, हमरे ये सब सहेज लेते ही एक एक दाना। हाँ, लोला लाल के नानी तो हमसे पहिले आ रहू ना सहेजत हऊ, हम तो वैसे बुढ़ा गए बिना करे धरे हैं। हो देखा दादा, आजकल का पतुआ है यार, हमरे सबके सास बरत है, हैं? हमरे सबके तुम ना हो गए इतना कह धरे के। अरे वो जमाना रहा, चटई से पीसत रहन, कूटत रहन, कुल करत रहन, जाता कुल चलावत रहन, हाँ? अब के पतुआ आई, अरे पीसा पिसावा आटा पाथिन तो बनावत करिया जा फाट जात बाटे, हाँ। अरे अब चूल्ही बनाए गैस बना को तई हाल होत बाटे। अरे बूढ़ा, हमरा से अतना नीक काम करे है ना, तब रजवाड़ा रजत है, हाँ, तोहरे खानी नाही बूढ़ा हो। हाँ, हे हमारे जिज्जी, कुछ गौतू नाही हो जिज्जी, गाओ दे कौनो गाना वाना सरसों के कटाई में। कहा थे ललका जुल्फा हो भतार काटा हमरा पितको पे चढ़ाऊ ना, हाँ, वैसे हमरा बहुत कस के पितको पे चढ़ा बाटे, हाँ। अरे बुढ़िया से गवाई ले, बुढ़िया पसरी बाटे। अरे घरा से हंसिया लेके आवत है कि पड़ोसिया पटीदरवे देखे कि हे एकर ससुइया जाती है सरसों काटे बुढ़ौती में, ई नाई जानती कुल भतरा काटिन है, खाली हंसिया लेके आवेली, खेत में पसरी रहत है, वलरी रहत है। हे छिनारा के बिटिया लोग, अब बुढ़ाए गए सरसों कटवाइबू हो, अरे तोहरे सब कौनो काम के आए हुआ है? अरे तोहरे सब चली जा, चली जा, हाँ, ना होतू तो काटी ते। भतार काटो लोग, लोला लाल के नानी लोग, हाँ, मने हो देखा तोरा बुढ़ान ठेल है, खेत में चली आवत है, ये बड़ी बात हो जात बाटे, हैं? ये माई हमसे सरसों कटाई है, हैं? हमार बुढ़वा आज तक हमसे कौनो काम नाई फुरमाइसी है, हमार माई काम फुरमाई है, हैं, हम्मे। ई बुढ़िया कान का हरबरिए, हरबरिए सरसों में तीसी बोए देता, हाँ? किनारवा बीचवा में पहटा लगा लगा तीसी बोवत, हाँ? काटब दिक्कत हो जाता है, झंझट हो जाता है। इहे जो कहत है उखाड़ पखाड़ के धई दी है, अब बिना फालतू में बोवत है बुढ़ंची, नाई कहत कहूँ काट कोहा बोए दी है। मने अब सरसोईया काट के खेतवा जोताए, वो कच्चा तिसिया बाटे, मने कौनो काम के लायक रह जाए रे बुढ़ंची, हैं? अरे बुढ़िया, बुढ़िया सठिया गए और कुछ नहीं। हाँ बड़की जिज्जी सही कहा तू, राम जाने हमारे जीव कचाए के पूरा खेत तीसी बचावत, बचावत, बचावत। इहे जो कहत बा तिसिया उसिया उछिन कर दी, हाँ, काट उट के धई वई दी, हाँ। ई बुढ़िया, बुढ़िया काया नाई भरत कब्बो, हाँ। ई नाई कहत एक आध बीघा कहूँ बोए दी 10 बीघा, हाँ, जकरे 50 बीघा खेतवा बाटे। कुल चीजिया, एक चीज में ना बस चीज बीस बोअत है। हाँ बड़की जिज्जी, अरे बुढ़िया जीव का काल कइ देता, हाँ। मने सरसों काटी, तीसी काटी, बुढ़िया काव काव करवाई है, सोचा था कुल लील लेन है। अब तिसिया उसिया में बहिन लोटा लागम, हाँ, कुल व्यर्थ हो जाए तिसिया उसिया। अरे बड़की जिज्जी, बूढ़े बोए दे, अरे मुरई बोए दे हिम, धनिया बोए दे हिम, गाजर बोए दे हिम, कुल उपजाए लेती, हाँ, कमाए लेती जितना कमाए के हुए। अरे ये सोचा थी का का उपजाए ली, अरे प्याज बैठाए दी होती सरसोईया में। हाँ, देखनैया सही कहत है, बुढ़िया नाई कहत कि ला कुल अलग अलग बोए दी, हाँ, तबे कौनो चीजिया ढंग से होत नाई है। जब 72 ठी बोए दी तो का होई, घंटा होई। अरे, ई छहर बदनिया हम्मे देखे सोझाती नाई है, यहन के तीसी अजय देखता छछरी बरा था। और कल से पहिले गोटे बैठ जइहैं लोला लाल के नानी लोग, हाँ, छहर बदनियन के बिटिया लोग। आ तीसी, तीसी रोटी बना बना हुर लिए, हम्मे देखहि के नाई मिली अखिया, हाँ। आ तौन अब देख के जरत है माई लोग कि तीसी बोए दीस बुढ़िया, तीसी बोए दीस बुढ़िया, हाँ। खाई दाई पियल ली है कुल तीसिया के रोटिया, हाँ। ओकरे दाई नाई बुढ़िया के नाव ली है। कहा थे बूढ़ा टूढ़ा चुपचाप मार के खेतवा में से उठ के चली जा, हाँ, ना तब तीनों मिली मिल के ही दहनिया जब कत्थम नहीं रह जाबू, हाँ। काटा तोहरा सब चाहे आग लगा दे जर जा, हाँ, मने तोहरे सबका राज बचा है जवन करा दादा, हम तो जात हई, हाँ, हम सनाए मतलब बा तोहरे सबके खेती बाड़ी से आग लागे। मने हो देखा दादा, आजकल के माई लोग आए आए हम्मे सिखावत हई, हैं, हमार पूरा जिंदगानी, जिंदगानी पूरा बीत गई खेती खरिहानी में, हैं, हमरे कुछ ढंगे नाई बा, हैं, आजकल के माई लोग आए के हम्मे ढंग सिखावत हई, हैं। तब जा तू नाई बूढ़ा का सुनावत हो, हम तो चाहे तो तू खेतवा में से चली जाए या दुनिया चली जाए। हो देखा दुरु माई में केतना मुस्कुल्ला छूट बाटे, रह जा चली त घरे फोन लगाई त तोहरे सबके बाप के लगे, तब बताई रे अपने बिटिया का सिखाए है, का सिखाए है दहिजरे पूते लोग अपने अपने बिटियन के, हैं? रह जा, आज तोहर करनी धरनी सबके हम उतरवाई लेब, कि तो आज घर तोहरे सब रहब, कि तो आज हमहीं रहब। हाँ जा जा बुढ़ंचो जा, जवन बना बिगाड़ रही ना बना बिगाड़ लिहू, हाँ हमरा सब केहू डराइत नाई, हाँ बियाह कइके आई ठीक बाटे, तो डराए वाली नाई होई, जवन मन कही तवन करब, केहू दबाव में नाई रहब, बूढ़ा हो।